ये सारेन के पता ना, यह रात भर मोबाइल देखिहैं और सुबेरे 10 बजे तक सोइहैं। आज घरे पहुँचे के बाद इनका सबके ना उ लात मारब खींच के, केनहू सबके यार पूरा जिंदगी याद रही, या भागिन जाइहैं घर छोड़ के या घरे न रहिहैं यार। यार, एक मूड खराब हो गया है, एकदम पसीना होता है। आज ही जाए के आज मार के तोड़ दे सबका। रात भर पिक्चर देखिए, अभी चले के बाद घरे आ जाते हैं। मछरी के जैसे। हाँ, टेढ़ सहिलवा, ए सहिलवा, ए सारे अगर मर गए तो गिलास पानी नहीं दे सकते। कहाँ गए का दे? यह सोवत हा ए ससुर, रात भर पिक्चर देखबे, दिन भर आइ के सोवत हा ससुर। अरे यार बाबू यार, तू यार जब देखा तब मारते रहत है। का कही तोका सके न मारी? खेते पानी नहीं ना आई सकत रहा तू सबे। ये सोवत हा। तोका 5 बजे खेते का ही ना खेते में, हाँ? अरे यार, कहीं वो करा अपन जाए की। सुबह सुबह मारा नींद खराब कर देता है। तो केथा बिना तू सबे यहाँ सिर्फ खाई सोए बिना है? अरे यार चुप रहा, मारा ताई नींद खराब कर देता है। इतना बढ़िया नींद सोआ, जाई पानी लिया गया। गोरू बछरू सब पानी पियाई दे है। ये बतिया तू आराम से ना कह पाते हैं। मारा था ना ते ते। कई बजल बा? जा रे चिल्ला जिन। जात हा भाई, बड़का उठा हा, उखाड़ू ना भा। जब देखा यार तब एकदम चढ़ैला मारते हैं ना, बुढ़ाई एकदम सटिया ही गया, हाँ। मछरी के जैसे तड़पे जवानी, रउआ से पिया हम सच कहतानी। मछरी के जैसे। एकदम मूड खराब है, घामे में से आते ही पानी मंगा कि पानी लेके ना आए बात है। ना ले, चोखा। अब है तो पानी लेके आवत है। अरे लेके आवत है, जब भरत तब लेके आओ भाई। रात भर मूवी देखबे और दिन भर सोबे। नहीं, ये। अब कहाँ चल रहा है? दिन भर घूमत है लखाए के साथ। आवा, आज शाम के खाना पीना मिले ना तोका। आवा। अरे यार झंडे यार, साहिल यार कहाँ रह गए यार आज? पता न कहाँ रह गए ना, जब बोल नहीं। अरे यार इतना टाइम तक आ जाते हैं यार, देखा था इतना लेट होता है, पता नहीं कहाँ रह गए यार। भाई तो। यार का बताइए इनका हम। का हो बे, तू सब बैठे आई हैं? का यार, तू कहाँ रहा अबे तक का? अरे यार, का बताई यार, सोवत रहे यार सुबेरे। हाँ। और यार, बाबू आएन जोन लात मारे यार, नींद खराब हुई पूरी यार। अरे यार, देखा था यार, तो सुबह लखा लखा आँखी पानी झड़ गया हम सब। अरे यार, का बताई यार, देखा था सोवत रहे है। दे यार, नहीं जगह दे यार, मैं बैठी दिमाग खराब है। पूरा प्लान चौपट कर दिया यार तू आज वाला दिन से आके। सुबह सुबह मार दिन है, जोन तेज मारे हैं भाई, पिरात है अभी तक यार। अरे तो का होए फिर, घूमबे और घूमा। का करी यार? चला ठीक है, हाय, आई गया, चला कम से कम आया चला, अभी शुरू करा ना यार अपन। हाँ, चला, चली जाए फिर। चला, चली। अभी तक तो इंतजार करते चला यार, आओ, चली जाए हो, चला, चले। चला। साला तोर मुंह काहे लटका है यार? जब से आया था मुंह लटकाया है यार। अरे यार, का बताए यार, बाबू यार मुझे चला आई ही। हाँ। और कहें आज जा सारे, आज तुमको संझा खाना देई थी, खाना वाना देही हुई ही ना। और वैसे हम भूखे चला आई यार, कुछ खाए पिए हुए ना आई ही। हाँ। सबे यार दोस्त आए, कुछ लेते आवा, घर से खाना पीना लेते हैं, हम खा लेबे यार। रात के आराम जब सोई जा भाई, सुबेरे फिर चलाओ बाबू जी खेते में। अच्छा। यार क्यों लेते आवा? हमारे बाबू बोला था, हम जाते हैं। अरे, तू यार, तू लेते आवा यार। हो जाता है यार भाई, मजा आ गया। यार, तो कोई शिकायत तुम बता, तुम यार, पापा का फोन आता है यार। हेलो, हाँ पापा, आवत ही। यार, बाबू सही कहा थे यार, दोस्त कामे नहीं यार, अपने बाबू साथे रहा भाई।